तोहरे घरे केहू नाहीं बा? हाँ, तोहरे रहा ना। अरे, तो जैसे घर में घुसल चलल आवत है हमरे। केहू बा नाहीं तो एकर का मतलब, चलिए बा घर में का? नाहीं, जैसे बतावत है। अरे, तो डाल दे तू ना, ताई तू ना। का देई बाबा, देखा तोहर निगाह में कुछ सही ना लगत, चला जा ना, हम पड़ोसी के अपने बुलाए के बा, हम तोका पिटवाए देबे ही। अच्छा। बाबा, ये तनी से इज्जत करत है। अरे हमारी राम राम, पूरा दिन गुजर गया था ससुर, कतौ एक्को कुछ मिलबे न करा। हाँ, उहै तो तीन चार घर देखात हैं। चली, कै जाने कुछ खाए पिए के जुगाड़ होइ जाए। चल ठीक, घरे देखत ही ना, कौनो काम न करे, बताई बाजो नहीं हम। ससुर कहते, कौनो काम धंधा हो ना, बस बनाए लिए। इतना घास होई है, बहुत बाटे। चलत ही घरे लेके हम। हम तेरी मोहब्बत में यूं पागल रहते हैं। देखी का करे हन घरे, कुछ काम धंधा करे हन कि ना हन। हम भाई कुल पूरा धंधा भाई काम, चली देखी उन का काम करे हन। घरे बैठ के बस पूरा दिन यह और करत। कौन भक्ति गाना गाई, कौनो गाना ओसरवा ना याद बा। आय, कौन रहल भरथरी वाला सरवा, याद है ना आवत है। आइ तो गए के घर दुआर बा, केउ देखात उखात त नाहीं बा। अरे केउ बा बचवा, ए बचवा, अरे केउ बा हो? बाबा नमस्ते। अरे खुश रहा बचवा, जुग जुग जिया, कुछ खाए बदे दे। अरे बचवा। बाबा, केउ ना, हम जात रहे स्कूले। हाँ। केउ ना आया, बदो बिच्छा ले ले, हाँ। अरे केउ ना आए बा तोहरे केउ ना बाबा। तो स्कूलवा जात है, कुछ खाए ओए खोई तई निकाले हवा? कुछ ना बाबा। हाँ, कुछ ना बा। हाँ बाबा। जा बचवा, अच्छा पढ़ लिख के पास होवा, कलेक्टर बनिया तू। जब तू कुछ खाए के ना देता, तोहे का कही? तोहरे बाप मतारी होतन तो कुछ कहबो करित। अब कहाँ जाए? अब हाउ चली, एक घर देखात, उनके घरे चली का? चला, एक तो बोहनी ससुर बेकार भइल हो, आगे देखा का होत है। बतावा, हमार बोकड़ी ही सरवा पूरा दिन ही दुपहरिया घामे में पड़ा। गोविंदवा, ए गोविंदवा, एके त कौनो टेंशन है ना। बतावा, बोकड़ी त हमार कुल ही पड़ी, भैंस ही पड़ा बाटे, एके कौनो टेंशन बा? बस खाना बनाए के हमें तईं का खियाए देइहें, राजा बाबू होइ जाथेन घरे में बैठ के। गोविंदवा, देखी कहाँ बा, ससुरवा सुनत काहे ना बा हो। बतावा, भैंस हमार ओइसे हुई खड़ी पड़ी बाटे, ओके कोयर ना, बतावा, घरहूँ करी, बाहरहूँ करी हम। भैंस हमार हुआं खड़ी बाटे, एके कौनो चला घरो करा, बाहरो करा। अब चली भैंसी गोरू कुल करी, बतावा, भैंस खड़ी बा, एके कौनो टेंशन बा? चला भैंस करा, गोरू करा, हमरे जिंदगी में तो इहे कुल लिख दे हैं। अब एक जन हैं, बस दुलरुआ बन के घरे बैठी हैं, उन्हें कौनो टेंशन है ना, तनी से खाना बना के खिया देंगे हमें, बस एकदम लाट साहब होइ जइहें। आवा निकले, बतावत ही उन्हें हम। अरे घामे हमार भैंस पड़ी बाटे। ए गोविंदवा, एके त घरे में हमेशा उहे मोबाइल ले घुसा रही, भैंस गोरू के कुछ देखात हेन। चला भैंसी करा, हे ही करा बकरी, हमार जिंदगी एकदम नरक होई। भैंस गोरू एके का उन्हें बाबू मोबाइल खरीद दे देहेन, पूरा दिन में मोबाइल में लगा रही हैं। चला बा तू खा, करत करत हमार जिंदगी खतम होइ जात बा तोहन लोग के खियावा पियावा में। जल्दी से बीत तू, हमार टेंशन दूर हो तोहन लोग से। दूठ वहाँ बांध दे नखी यहाँ, मन का थे डंडो डंडो मारी तोहन लोग के हम। हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे। लगत हव अब ये घर आइए बाटे। अब फिल्मी गाना ना गाई, ने सारे मार के गोजी से भगाई देइहैं। अब भक्ति गाना गाई, जइया दुइ चार रोटी खाए बदे मिल जाए। चली देखी उन ससुर कब से एक सबेरे से उनकर खाना पीना ना बनत है ना। कहाँ है गोविंदवा? कहाँ है? देखी तो उनकर एक सबेरे से खाना पीना बना ना है कुछ ना। को तोहार एक सबेरे से खाना पीना बना कि ना है अभी तक? हम सब दोपहर हुई कुछ खाए पिए ना, गोरू भैंसी करे बोकड़ी वहाँ घामे में चिल्लात हईन, कोयर डाले। का चिल्लात है? ये आँखी के सामने बनावे के तो समझ में आवत। एक सुबेरे सरवा बर्तन फर्तन माजा धोवा बनवा खियावा, ई कुल अब खियइबो पियइबो न करब। चल अच्छा बनियो तो लेका, हमरे भूख बहुत तेज लगा बाटे। चल तू खटिया फई लेका फटे से खाना खाई हम, समझे? बैठ के कब्बा सुई करत है। पहिले घरे सरवा बोहनी खराब भय बा। ए घरे चली देखी का होत है, कुछ मिलत है कि ना। केउ बा? अरे बचवा, ए बचवा। केउ सुनते ना बा। के बा हो हमरे दुअरवा चिल्लात? हमरे घरे केहू बा ना। थक गई बैठी, केउ होई, अइबे करी अब्बे। आय हाय, आय, आय। अरे बिटिया, कुछ दे दे खाए पिए के, बाबा आए हैं। बाबा आए हैं? अरे तई बहरवा आवा। आवत ही बाबा। रुका, कुत्ते के झाड़ू मारत रहे, आवत ही। के हो बाबा? ई कौन बाबा हैं हो? पूरा अदरी गदरी लादे फाने हैं। अरे कुछ खाए के दे दा। हे बाबा, अबहीं सबेरे के टाइम बा, चूल बासन करत है, कुछ बा ना खाए के। एक तो हमरे घरे केहू हइयो ना हा। अरे तोहरे घरे केहू ना बा? केहू ना हा बाबा। तो कुछ होए खाए वाला? कुछ ना हा बाबा। तोहरे घरे केहू ना बा? हाँ, तोहरे रहा ना। अरे तो जैसे घर में कुशल चलल आवत है हमरे। केहू बा ना है तो एकर का मतलब, चलिए बा घर में का? नहीं, जैसे बतावत है, कुछ हमें दे दे तू। का देबी? कुछ ना बा भाई। अरे, खाना वाना बनले ना, का तुहे देई? कुछ ना है बा, जैसे कुछ गेहूं चाउर दे दे तू। गेहूं चाउर हमने खुदे, हमार आदमी खटत खटत दुआ होइया तो जौन बनी उहे देब, कल आया, आज कुछ ना बा हमरे यहाँ। अबहीं बनैलो ना है कुछ हम। आजा दे देबू त का होइ जाई, केहू ना रहा। केहू ना रहा, तो एकर का मतलब? हम कुछ ना दे पाउब आज। अरे, तो डाल दे तू ना, ताई तू ना। का देई बाबा, देखा तोहर निगाह में कुछ सही ना लगत, चला जा ना, हम पड़ोसी के अपने बोलाए के बा, हम तोका पिटवाए देबे ही। बाबा, ये तनी से इज्जत करत है, समझा? अच्छा, रह दे, तू केहू जिन बोलावा, हाँ। तू हमें कुछ जिन दे। मांगत मांगत घर हम चलल आवत है, नहीं कौन बाबा होत है नो? अरे यार, तो कुछ मांगा था, दे दे तू। का गाँव वाले हम अपने? दे दे तू, का छोट के होइ जाते तोहार। छोट के ना, तू कैसे खात का हरकतें करत है? अरे हमारी राम राम, सरवा कुछ नहीं। कौन बाबा आ रहे हैं, बतावा, सवेरे सवेरे एक हमरे घरे केहू बा ना। रात बड़ा भूखा लगने लग खाए। ई का रे, ते सबेरे से ये रोटी में सुखा खिएबे का? जवन घर में रही तवने ने बनाईब। जवन घर, कुछ हो ना का घर में? कुछ ना। बाबू के हम कहे रहे 150 रुपयो न हमसे लइके गएन हैं, कहे रहन सब्जी ना बा घरे में, सब्जी लिया के रखे को। का रे बाबू, कुछ लिया के ना रखेन घरा में? कुछ ना रखे हैं। ई कैसे बतावा? का रे कवन रोटी बना के दे, हम ई खवाइब कई दिन चलब? हाँ, भैंसी के देखी, बोकरी देखी, खेते में कहाँ कहाँ करब रे हम? एक रोटी बनाए हुए पता न कितना चीमर बा। अरे ई मेहररुआ ते अब्बे त हमें कुटवा दे होते। का करी ससुर, बुढ़ौती आई है, लेकिन अपने आदत से बाँव। आदत ससुर छूटे ना चाहत हो। इहे हाल रही हमार तने। कौनो लतियइबो करिहे, एको रोटियो न देइहे, टीप देइहे, मरू जाबे। चली है ये दो एक मिला खाना त खात बा, देखी सरवा हमें देत है कि ना देत है। अलख निरंजन। अरे, अरे नमस्ते बचवा। बाबा। खुश रहा, खुश रहा। कहो राजू। हाँ बाबा। करिश्मा कपूर के देवर होई के बाबा के एक रोटी ना खिया सकत है। ये मिला बा सूखी रोटी, रोटी हमहू खेते में से कह का है, बकरी देखे भैंस हमार ओइसे चिल्लात राजू, तू आइके सबेरे सबेरे रोटी मांगत है। ये रोटी मिला बा, चला ही बाबा दोनों जना आधा आधा खा जे। पहले ना भुइयां तू काहे बैठा है बाबा? ए गोविंदवा, गोविंदवा रे, ते अरे यार, बाबा आलन। करिश्मा कपूर का आदमी है तो कम से कम गोविंदा भैया का ही बोलावा। हाँ, हमसे छोट बा ऊ। तोसे छोट बा, अच्छा, तब का? मतलब तू करिश्मा कपूर के जेठऊ है? हाँ, अच्छा। सही पकड़ा एकदम। ए भैया, तई गोविंदा के बोलावा, हमहू देख लेई। नमस्ते। अरे खुश रहा, खुश रहा। बैठा, जल्दी तोहार बियाह हो, लाल के दुल्हन आवे। तई गोविंदा के बोलावा राजू, हमहू देख लेई। इहे तो रहा। और का तो हाउ फिल्मिया बड़का वाला समझत रहा का गोविंदा? अरे राजू, उहे तो भाई हम पूछत रहे, तू कहा था, हाँ, उहे जौन पिक्चरवा बनवत है। हाँ, तो इहो पिक्चरवा बनावत है। अच्छा। सन्यासी के संगे कॉमेडी करत है। अच्छा। और का? अच्छा, अच्छा। तो कुल छोड़ा, हमें कुछ खाए के दे दे बच्चा। का है ये एकदम से तू अरे खुश रहा, बाबा, तू तोहरे का घरे दुआरे। पानी जिन छिड़का बाबा, हम बहुत हमार घर एकदम ओतुआ हो चुका बा, तू रहत पानी उनी छिड़का। तोहरे घरे में बरकत होई, लक्ष्मी आई। हाँ, ये बचवा। सूखा रोटी बरकत होत बा, जस अरे, जब बरकत हम देत है, ये बा ये। है जान था, हम हिमालय के पर्वत से गंगा जल लियाए है। हाँ, गंगा जल लिया रहा, तहीं से रोटी हम छीक ले, तू खा ले, हम ये दोनों जन ये एकदम स्वर्ग। एक आध रोटी और मंगावा राजू, एक में का होए? एक है ये हम्मा कैसो मिला, हम तुम्हें देत है, अब आप और मांगब तो चार लात और हम्मा देयू। कैसो कैसो बनाए खियावत बाटे, अब ओकर कत्तो समझी देखी ओखी बियाह उआ करी, तब ओकरे बाद तब मिला खाना पीना सही से। अरे ये आधी रोटी तो तू खा ला, आधी हम खाई ले, अब हमें बहुत काम बा बाबा। आधी तू खाबा, आधी हम? हाँ। हला, कुछ मंगावा कुछ खाए मंगाइब ना या, ये अपन एक झोलिया में गठिया ला, तू चला निकला बाबा, हमहू बहुत काम बाटे, हमहू चलत ही निकला बाबा। चला। हाँ। चला, कम से कम कुछ तो मिला। बतावा, नहीं ससुर, हम सोचे रहे आज सरवा एक रोटी मिला रहा। कट मारो। जब एक तो सोचे रहे सरवा कुछ न होई। चला, जहाँ पेड़ क रुख हुआँ रेड़े महापुरुष, कुछ तो मिला। बतावा, सरवा एक खे रोटी मिला, ऊ में एक खे आज सबेरे टपक गएन बाबा। इन्ने कौनो काम धंधा हव ना बबवन के, ढोंगी बाबा सारेन, हेई दे दा, हाउ दे दा, दुनिया भरे गाँव घरे से मांग के ले जइहें, दुकानी पे देइहें बेच। अब एक खे रोटी मिला, बतावा, आधी रोटी उमन हम अब से काव खाब हम, फिर हमारे चली तो भैंस कोयर बाले के हेई करे के बा। चलिए, अच्छा, पहिले हम बाबू क हेर के आइत हैं, ई रोटिया खात के हम चला जाई। बाबू क हेर के आई, देखी, 150 रुपया लेके निकला रहे, सब्जी ना लेकिन गोविंदो सही कहत रहा, का बनावे। हे गोविंदा, ई थरिया उरिया रख दे भैया, ते हम बाबू क हेर के आवत हई।